कवन चीज लई चलत ही पुहटी दीदी, हमरे मेहरारू का मुँह देखौआ देवे करती? ए बाऊ, जौन आटी जूरी देबे करब। देखो बाऊ दुम्मन, बूढ़ा के जेवर गहना में से तो बाऊ यक्को चीज नाई देबो तो आपन कुल गिने ही। तो दीदी अस कहत है जान पर हम जबरदस्ती अपने मेहरारू के देवावा चाहित हम मुँह देखौआ। ए बाऊ, तू का मुँह देखौआ देवावे करती केहू से जबरदस्ती करबो? हम ई कुल नाई सोचित है। वैसे तू प्राइमरी का मास्टर हो, तोहरे कौन कमी है? चलत तो ही पुहटा दीदी, लेकिन एक चीज जान लियो, अब दौर दौर जो तो फेरू आए तहार दिन धरे करती तो जल्दी अब जायो ना। भत्तरी के, जाड़ा वाड़ा भर कहूँ नाई जाब अब। नरक होई गए रहा, कहूँ हर से देवर आवे, भौजी खाना दे, खाना दे, कहूँ हर से नंदी आवे, कटोरा लिहे, भौजी चला खाना दियो। हरदमे खखाना रहत है कुल। अरे भैया दुम्मन, तुहसे तो कुछ बतौते नाई रहन, दीदी से पूरी बात बतावा करत रहन फोनवा पहिया। अरे जान परत है कुल आँखी नाई देखे हैं। सारे दलिद्दर हैं। हाँ, दलिद्दर होए। चलो दीदी, उतर लियो, आइ गे घर। वैसी पुरुबा लंगिया कहीं घुमाई ले गड़िया बाऊ। दुम्मन भैया, तू अपने मन मा चिंता उंता ना करियो, जौन हमरे रही तौन देबे, नीक चीज सुतारे चीज तोहरे मेहरारू, ठीक है? अच्छा दीदी, हम मजाक कइ दिहे रहन, तुहे तो चिंता होई गए। चलो उतरो। अरे जूली, अब दुई दुई बहिन इकट्ठा भई ही हंसाइत, कोनो बढ़िया बढ़िया चीज बनाओ ना, खवाओ दीदी लोग का। लाओ सामान तो काहे नहीं खियाई? हाँ, मेहरारून के तो यह बहाना रहत है, लाओ सामान तो काहे नहीं खियाई। अरे कुछ अपने दिमाग से बनाए डारो जुल्ली। जुल्ली। आज तो हमार पुहटी आए बा, इतना खुशी हुआ त मना कहा त गाना गाई। ये साची कहे तोहरे आवन से हमरे अंगना में आइल बहार भौजी, हे भौजी। वाह, आप कहा हमार बहिन पुहटी आई, बहुत खुशी है, तो यार बीचे में भौजाई गाना गाय देउ। मना जहाँ डोली जाए, अच्छा तो का भा भौजाइयो तो आही। बहुत बढ़िया गला है आपका, बहुत अच्छा गाती हैं। ऐसा हमार वीडियो देखे वाले भाई बहन बखाना ला। वही लोग के नाते तो वीडियो में आवा करी थे, नहीं तो कहाँ इतना हमें फुर्सत है कि हम वीडियो में आई। जूली भाभी का तो बढ़िया है परिवार, ज्यादा नहीं है। हो देखो, कहो जूली, हमरे लोग के परिवार में ऐसे रही है, यह इतना रही है। तब का लाइन लगी है? ये वो भाई भतीजा नहीं हुई हमरे। भाई भतीजा कि भतीज भतीजी? यह शायद तो हमारी बहुत ऊ खाए के मन कहत है। बहुत ऊ खाए के मन कहत है आपके? अरे तो नौवा भुलान है, बतावे वाली रहे, नहीं रुक जाओ। लागत है कोनो बात है, जीजा से पूछे के पड़ी। भत्तरी के, उ कुल बात नहीं है। हाँ, बहुत मजा लेथी भाभी, आपन खुशखबरी नहीं सुनावा चाहती, नंदिन का मजा लेथी। अरे तो आप खुशखबरी सुनाई दो ना, पहले आप लोग का शादी भा है। किया नाई बाऊ, हम तो बूढ़ा के वैसे ढेर कुल लड़कन पड़कन देख के डरान है दादा। कुल बात छोड़ो, तोहरे लोग ये कुल बतुआबू। एकरे नाई नीक लागत है। अच्छा बताओ जूली, काव बनावे क है, हम लई आई सामान। पिज्जा बनावे वाला सामान ले आवा जाए। ये बाऊ हो, हम इज्जा पिज्जा नाई खावला सायस। हम्मे हऊ अडरवा देवे वाला पिज्जा अच्छा लागत है, डोमिनो वाला। अरे जुल्ली नाई जनती हुई, हमरे हस्बैंड डोमिनो का पिज्जा मंगावे, इतना बढ़िया क्रीमी क्रीमी नीक लगे। उ कुल पिज्जा कहाँ यहाँ मिल पाई? हम तो ई कुल के नउए नाई सुने रहन, आज सुनित है। अरे बनाए तो खावा जाइए, बहुत अच्छा बना लेत है। जूली काव पाई मुँह देखउवा, पुहिटा दीदी काव दिही? एक बार कहा था दीदी मजाक करी था राही में हमसे, अब पहुँचते दुल्हन से पूछा था काव दिही, मनमा लाग है। तब और का बहिन लोग हो, काहे न मनमा लाग रहा है, काव दिही जूली दीदी? एक जोड़ी पायल दी है बिछिया। तो काव दे दे बेचारी, जौन रहा तौन दिहिस। या दुम्मन, अरे भैया चलो कान कहा लेरुआ भाग गए। भाग तेरी के, अम्मा तो और परेशान रहे ले, लेरुआ कान कहा भाग गए, भाग जाए दो। आज ये बेचारा दाव पाए छुट्टी लेके घरे बैठा है, स्कूले नाई गए। हाँ, तो अब जान लेरुआ पकड़े। अब जब बड़ा होई गए, दूधो नाई पियत है अपने महतारी के, घास फूस खात है, तो अब ओका आजाद होए दियो ना, ओकरे पीछे काहे परी हो, जाए दो जहाँ गए। अरे भैया, काहे ऐस कहत हो तू, हेराई जाओ तो हमार जीव लागी। अब ही मम्मी सही बात कही। करे अम्मा, अब पूरे जवरवा में तो एहर वहर छोड़ा है गाय भैंस। अरे तो बहनी, एहर वहर मार डंडा खात नहीं है जब छोड़ा है। रह दियो अम्मा, लेरुआ रुआ पीछे ज्यादा ना पड़ो, आराम करा करो तनी। अरे दुल्हन, तोहरे कुछ बनाई खवाई कि खाली बैठी ही? सब काम धाम करके निपटा लिए हैं मम्मी, दीदी उदी के साथ गपशप कर रहे हैं। मौसी हमरे बूढ़ा घत बोले लागी। नहीं बहनी, तोहरे बूढ़ा घत नहीं बोली, तोहरे बूढ़ा से तनिक नीक है। अरे अम्मा, नाई जनते कमेंट आ रहा कि जुगुर छल्ला दीदी, अब तो आपकी अम्मा ना दुखी रहा करें, अभी भी उनका चेहरा लटका रहता है। हाँ ही बहनी, तो बताए दो अम्मा का मुँह ऐसा है। तो सबसे बताए दो दीदी कि अम्मा का मुँह ऐसा है। बताए दे, बताए दे।